बतावा ला, इनकर तनी देखा हो, सही बात बाटे, उहे कहा नाई बाटे, खवैया जब खसी जेउ संग जाए, खवैया स्वादे न पावे, उहे हाल हमरे घरे के बाटे। बतावा ला, हम जेतना करीत है, जेतना करीत है, ओतना हमार बुढ़िया आंगरा दर्रे रहत है। अरे जा, पाई गऊ हमरी एस पतोह, तोहउ जवन हउ कि गऊ छिले, एतना करबे पे रड़ऊ जात हइन अपने देवरानी जेठानी राड़े पड़ोसी में रोउना रोवत हइन कि हमरे बेटवा क कमाई नाय पता चलत बा। पता नाय कई लाख रुपया इनकर बेटवा कमात बा महीना के नदी गाड़ा। फुकौना, फुकौना एतना कमात बा कि कबहूँ एक साड़ी नाय देहस। आ ये बुढ़िया रड़वा ओकर महतरिया बौरान बाटे, जाए जाए रोउना रोवत बा अन्नासे कि हाँ, हमार बेटउआ सारी कमइया जवन हो कि ससुररिया पाटत बाटे। जैसे लागत बा कि हमरे नैहरों वाले इन्हें के ना मरेता बाटे, ना आटत बाटत बाटे। आ उ जवन है कि जे जाए जाइत है चार ठे पाँच ठे साड़ी उहीं के कुल लियाई पहिरब ओढ़ब, आज आए जाए एनहू का अघवाइब हम, कि त एनही रहिए कि त हमही रहबै। बतावा ला। का कैसे बताइबी? का बताइबी ताई रे? का अघवाइबी बता? का रे बुढ़िया? का हो? अबहीं बहुत इज्जत करत रहे है। का त इज्जत करत ही, बहुत इज्जत करत रहे। का इज्जत करती? कै लाख रुपया तोहर बेटवा कमात हौ? का करत हौ? कै लाख रुपया कमात हौ? हम का जानी का करत हौ? हाँ? हम का जानी का करत हौ? सारी कमाई कमाई भाठा त जबले बियाह ना भा लाल तबले हम्मै देले। त इहे बतिया हमसे कहे चाहत रहा का? राड़े पड़ोस का, पड़ोसी कहे गयो? जब पड़ोसी पूछिए त कहब ना। का पड़ोसी पूछिए? का पड़ोसी पूछिए? कहे तो हाँ, कैसे खर्चा चलत है? हाँ, जान गए। भैंस लगा ला चलत है का लड़कवा, हमके ये भा लड़कवा के पता ना, जबले बियाह ना भला तबले खूब देहले से। हाँ, हाँ। 60,000, 50,000, 50,000 रुपया ओकर बचत, बचत है। अच्छा। बियाहवा के 50,000 पावत रहा। हाँ। का बियाह होता 20,000 होइ गया, 10,000 होइ गया। तो इतनी रोनवा रो, इतनी अब छेया लगाऊ है, का हमार सब दुश्मन बाटे? तोहर देवरान जेठान हमार दुश्मन बाटे, जौन कही का हुआ, हमसे केहू ना कहे। भले कहे, सच कहा, त कहे बदे कहे रहे हैं। कहे बदे कहे रहू है? कहे बदे। ई बतावा, जब तोहार बेटवा बियाहे के पहले 50,000 कमात रहा, त कवन बिल्डिंग बनाए ले रहा, और जब हम आई गए, त कवन नाई बनाए पाएस? बिल्डिंग बना, जो खेत लिखाए रहा, बिल्डिंगिया बना, खेतवा जमीन लिखाए रहे, एको बिस्सा नाई रहा। हाँ। एक बिस्सा ना रहा, वो खेतवा लिखाए, तब हमके जमीनिया लब लिखाए लब, तब ना बनाई घरवा। त जब कमाई बेटउआ देत बा, भरत तबउ नाई बाटे। सारी कमाई ले जाए, ले जाए, बैंक बैलेंस करत हो ना। हाँ। सासू के भरत बा ना। ए बूढ़ा हे, ए बूढ़ा। सासू के भरत बा, हमार का भरी? देखे रहू, कवन रानी कहत रही है? हैं? कवन बेटउआ काटी कहत रहे, कवन भतरा गाड़ी कहत रही है? हैं? कवन भतरा गाड़ी कहत रही? एक हमार आदमी जवन है कि तोहर बेटवा ससुरार पाटत बाटे। कवन कहत रहे, कवन देखे रही, देखे रहू है? देखे ना, हैं? का भल पैसवा? हैं? पैसवा का हम का जानी, दूसर मेहर राखे होए तोहर बेटवा। हाँ, तो होई देत होए, हम त ना जानित कुछ। दूसर मेहर राखे रहत ना, हाँ? तो बुलुक्का चुआउत तू। कंडा ना मिलत, कवन बहुत सुखे बाटी, कवन रोज बाजार घूमत है, कवन रोज हाट घूमत है, कवन रोज सोना चानी लेत है, कवन रोज साड़ी लेत है, उता रोटी मिलत बा खाए के परी है, दुनिया के लाजन लिहाजन। त काहे न जाके ले तू? हाँ? के मने करत बा? और सोचत बा तू ससुरारी में दे दे, अब बुढ़िया ना जाने। अरे हमार का बिगाड़ी? हमार का बाबा जी के घंटा टल्लू बिगाड़ी? बनावा चाहे बिगाड़ा, जब ले जियत बाटी तब ले हाय हाय करब, हाय उठाए, हाय हाय हटका उठाए लड़ पटका। हाँ, पटकबै करबू। हाँ, तो पटका। ये सहूर रहत पटकबै करबू। हाँ, ई बतावा, तोहर बेटउआ, आज हमार बियाह हो तोहरे बेटउआ से, तो हमरे नैहरे खर्चा चलेला। एकरे पहिले हमरे सब खाए बिना मर गए रहा का? का जाने सब खाए बिना मर गया रहा? कैसे कहू तू? कैसे कहू? बेटवा कमाई ले, कभो सुखुन त न रहे। हाँ, जैसे तू लुहू। हमार गल पे जैसे लेहे बाटू, वैसे जानत बाटू। हाँ, बड़की बूढ़ा कहत रहिन, जब से बिटिया के बियाह करिन, तब से साड़ी पहिरे लागिन। उहे हाल तू जानत हऊ। साड़ी तो लड़किन देबै। उहे हाल, हाँ। काहे? साड़ी लड़की देहे तो दमादे कमाई नहीं रहता है? दमादे का तो पहिर के देत है। उ दमादे कमाई नहीं बाटे। अपने भाई के। हम तो तीसौ दिन तोहरे इहाँ बाटी। तीसौ दिन तोहरे इहाँ बाटी। तीसौ दिन है। हाँ। तीसरा दिन लुग्गा उठा रहा तो ले लुगरी चल बुजरी। हाँ। कमाई बेरा, कतो भौजी के लड़का होत, कतो बहिनी के लड़का, रोज इनकर माई के बहिनी के लड़कवा होत रहा, रोज थाम है पहुँचत। ए बूढ़ा, हमरे बाटन पुछवार पूछत हन। आई तो हऊ चले जा तू काहे दू चार दिन बदे नैहरे। हाँ, उहे कहा ना आई बाटे, आजा राज, दादा राज, न बाबा राज, सैया राज, तू हुक्का बाज, नैहरे में कौनो पुछवैया ही नहीं, नैहरे, हाँ, सब मोराएगी तोहरे नैहरे का। हाँ, तब तू सोचत है केहू ना जाए, हमरे सब पूछे वाला, हम तो जाबे करब। जब सब पहिरत ओढ़त हऊ, त काहे मरचा लाल भभात हऊ? झुरका मरचा के नहीं। सबके कमाई में तोहरी ने सब भिखारी नाई बाटे, हाँ? भिखारी कौनो के खोरा लेके नाई मांगे। तो कैसे कहू तू कि मोर बेटउआ कमाई देता? हाँ, कैसे कहू तू? अक्को पैसा ना तो कहा। अपने बेटउआ से पूछा ना। पूछा तू कौना से, कहाँ गए? उ तो कहला कि माई कहला सा, मेहरुआ मार कहला सा, माई के तबीयत खराब, अब मुहा दे दे। हाँ, उहे कहे रहा। कहे रहन मुँह फुकौनी? हाँ, कहे रहा। आज हम न खन के गाड़ देबे, ना हैया गाड़ू के ना, तो नहु का कहिहैं, नदी गाड़ू, इन्हें भगवती ले जाए, जवन बौरान हन बहुत ना, कितना रहबे, कितना जवन है छोड़ के जाबे कर। अरे भैया, जब लड़का के शादी ना बियाह भयल, तब तक पैसा कमाई कमाई दे है। हाँ। आए बतावा, साल भर से एक पैसा ना देथन, हम कैसे कैसे तेल ना चलावत है, नून चलावत है, जब भैंस दूध ना देत, तो हम कहाँ जाइत? कहाँ से ले तो कोई चोरी छिनार के लिए खियाई दियाई? का करे तो पैसवा कमात है ये? ससुरारी कुल बाँटत है। अरे हम कहा दी ससुरारी, हम कहा दी आधा दे तो आधा देवे चाहे। अक्का ना तो साल भर से एक चवन्नी ना कटावत है। कुल पैसवा ससुरारी दे देता? कुल पैसवा ससुरारी बाँटत है। ओई सरहाजी के, ओई सासू के, ओई सढ़ुआनी के, ओई मेहरारू के देता। अरे तेन्हा चाही ना पैसवा। ए भैया हे, कौनो बात बिना सही बोले ना, केहू के बीच में बोले के ना चाही, बताई देत हई हम। जाना? अरे काऊ चाहे बतावा? हाँ? काऊ चाहे? चाहे कि आधा पैसवा ससुरारी दे, आधा कैसन आधा हो? कैसन आधा? हाँ। हाँ? कैसन आधा? तब कुल देवा देत हऊ? कुल कैसन, कैसन आधा? सारी कमैया ये लेत हईन, बिगहो बैनामा ये लिखावत हईन, अकलंक धरत हईन हमरे नैहरे का? हाँ? ई बतावा तू कि जे इही है या ना गाँव देश में? हाँ, तो गाँव में तो है ही हम। तो कै दिन हम नैहरे रहत है, ई बतावा? हाँ? नैहरे? हाँ। अरे, जात होबू, आवत होबू, जात होबू, आवत होबू, भाई, रहतू ना, इहे देखिला। इन कहालिन कि गइल है पतोहिया नैहरे, लेकिन एक्के दिन में सुनिला कि आउ जालू। हाँ, तो कौनो काज परोजन रह के अपने नैहरे न जाए? नहीं, काहे के न जाए? जाबे करे। अच्छा भैया, इनकर कहे हो जाए, तो एक आध दू दिन रहे, मतलब सबेरे के संझाई के। अब भाई, कौनो काम रहा तो जात हुई, आई जात हुई। हे भैया हो। कौनो बात ना, कमैया जात कहाँ हो? कमैया जात कहाँ है, हम का जानी कमैया। अच्छा, ई बतावा, कमाई रोज तो नहीं रहत है, सर्विस तो करत ना इनकर बेटवा। नहीं भाई, धंधा करेला। धंधा करत है। अब इन कहत हन बियाहे पहले 50,000 ओकर बचत रहा है, जब से बियाह भा नाय कमात बाटे। आ हमहू तो ना जानत है का होत बा पैसवा, हैं? परसों को आए बाटे नदी गाड़ू, आए हन मुँह फुकौनो, एहर ओर घूमत हन, नताई हिताई, नताई हिताई गरहन, बहनी औरे गरहन, बहनी के थोक दे के आन, साड़ी लुगा लेके आए रहन। हाँ। तोरा धसा के बहनी के चल जा तो बहनी थोक दे के आवत होइए गहन। तो फुकौना पूछ के ना बहनी थोक दे है। हाँ, तो हमहू पूछ ले, हमर केतना नैहरे देहे बाटे मुँह फुकौनो। चाहे उ रहे, चाहे हम रहे। आवे दे, आवे दे, पूछब। ए भैया, पढ़े लिखे है ना? हाँ, हाँ, पढ़े लिखे है ना, आवत है ना, ओकरे मोबाइल से भेजो, आजकल दुनिया मोबाइल से भेजत ना, मोबाइल से देख ले, हाँ। देख ले, हाँ, एन कहत हन कि सारी रुपया तोहर नैहरे, हमरा नैहरे से मरेता जरेता, हाँ, हमरा नैहरे से मरेता जरेता तोहरी की नहीं, हाँ, मरेता जरेता। आइए। कितना बहनी थोक दे के आया है, हे झगड़ा करत कहल गए बहनी थोक दे के आए है। हाँ, हाँ, हमार वाली बताए द, अपन वाली जिन बताऊ। हाँ, तब का? तब आपन वाली जिन बताऊ। अरे, जौन मेन काम है, उ पूछा, हल्ला जिन करा। करे है मुँह फुकौना। हाँ, पूछा। अबहीं तक ना, अरे, कैसे ना बोला? सुना, तोहार माई कहत ही सारा पैसा ससुरारी भेजत है, तू पैसा भेजत कहाँ, ई बताओ। ए बतावा, हम साल भर पैसा कहाँ भेजत है? हाँ, पैसा भेजत कहाँ तू? अरे नेवता हकारी बिटिया बहिन कहाँ से होत है, कुल पैसा ससुरारी भेजत है। पैसवा ससुरारी भेजत है कि माई के देत है, आधा ससुरारी देत है, आधा माई के देत है, उहे बतावा। माई देखा, ससुररियो आपन हौ, घरो आपन हौ। उ हकार हमार कहे के मतलब उ ना है, पैसा तू देहे के के उ बतावा। पैसा केहू के ना देत है। तोहार माई एन्हे कहत ही कि सारा पैसा ससुरारी भेजत। पैसा हम केहू के देते ना है। अरे उ बतावा साफ साफ कि पैसा तोहार जात कहाँ हो? देखा भैया, हाँ। अब मेहरारू बेचारी हमार घरे का कुल काम अकेले करत करत थक जात हौ, और तबो एकरे ऊपर अकलंक लग जात हौ। ओकर प्रश्न उत्तर ई ना हो कि तोहार मेहरारू करत तो ये बतावा, पैसा तोहार माई का तू हमें कुल देत है, हमरे नैहरे। बतइबे करब, जब मेहरारू के ऊपर हमरे ओथा लग गयल, तो अब हम बतइबे करब कि पैसवा का करते। हाँ, बतावा, ससुरारी देता कि कहाँ देता, उ बतावा, जल्दी करा। बम्बई में देखा, भाड़ा कितना महंगा, जानते हैं रूमे का? हाँ, तो रूमे के भाड़ा महंगा हो, इतना पैसा तू कमाता कि तोहार कुल रूमवे में चला जाता हो? उ बतिया हमार नाव कहे के। हाँ। बम्बई में इतना भाड़ा भरत भरत जीव भी आई गयल। हाँ। तो हमार माइंड खुलल कि आपन जैसे ले ली एक आखे रूम वूम। अच्छा, आपन फ्लैट ले ली कुछ। आपन फ्लैट ले है? माई के नामे। हाँ। एक फ्लैट ले है। का बुढ़िया? अरे, तू हमें बताए रहा ना, पहले पूछा। का बताई तोके रे? का बताई तोके रे? हरदम पैसा पैसा लगल रहता, का तोके बताई? अच्छा, ई बता, जब हम घरे खर्चवा ना देखित, त कहाँ से फ्लैटवा बना लेते, ले लेते? अरे, तो तू राजू झूठा फूरे कहा तो कुछ ससुरारी पैसा भेज ना आवत है। हम ना पाए तो कहबे करा भैया। अरे, झूठा कहे नहीं। देख ले भैया, देख ले। हाँ, ससुराल चलू तो हो ही गल। अब हमरो ढेर हो जाए। अरे, रोवे का लगू तू? झूठे फूरे तोहार माई हमें लगाओ तू, इतनी गारी दीन है। ससुरारी पैसा अरे भेजे माई, जात हो। का? तो बिना जाने मेहरारू के हमरे का का कही नहीं? का कुछ नहीं कहे? सबसे पूरा गाँव तू अपने बड़की माई और माई घरे चला जा। हम गए, तू कहा, को भाई, तार खर्चा कैसे चला? लड़का तार साल भर खर्चा, हम कहा, हाँ बहनी, पता न का ससुराल देत होई, हमका पता न बहनी ससुराल देत होई। गाँव भर मेहरारू सुन के कि पैसा ना लड़का देत है, कुछ ससुराल। ए भैया, ए भैया, सुना, अगर एन हमसे कहती ना, हमें इतनी तकलीफ ना होता है। जब हम कमैया लेते ना है, हमरे नैहरे जाते ना आई बा, हम तो जानत है कि ना जानत है। एन पूरा अपने रांड पड़ोसी भर ये रोई नाइन कि हमार पतोह जब से आए, सारी कमाई बटोर लेत बा। हमें सब झकोरे लाग है, हमरे बड़ा तकलीफ बा। आए है तो उहे कहत रहत, कहतिन हाँ देत है तब, हैं? आखिर भैया जब इनकर बेटवा इनसे नाय बताए से सही नाय जान पाइन, तो हमरे नैहरे बिना सही जाने हमें अकलंक काहे के लगाइन एन? कैसे लगाइन बतावा? हाँ, तो अपने घरे के भंडा अपने खुदे फोरत है। ए माई, तोर आदत बहुत खराब है। कौआ कान लेके जात, पहले कान जिन टो, कौआ के दौड़ाई ले। हाँ, दौड़ाई ना ले कौआ के। हाँ, अब ना तो बजा। दौड़ावा, अब तोहार लड़कवा आइए सामने कह देस ना, सारी कमैया अब तो तू लेत हो। हम का लेत है? हाँ। हाँ, जब वो लेहना लिखावा त को आखिर कहना, हाँ माई, हम पलट लेत है, हम अपन नाई बैठी रहल। लेकिन उ चीजिया लड़कवा से पूछे के चाही कि पैसवा का करते बेटवा, पूछू कब हो? तोके हमसे पूछे के चाही। का करी पैसा? का करी पैसा? हाँ, तो तोहाँ पैसा कौन जरूरत रहा? हाँ, लड़का जब तोहार कह देस कि पैसा के का करबू पैसा? हाय, मोरी माई रे, तो हम घरे बिगाड़ा आगे लगा। हमारे घर में तो पैसा काम है ना। तो नाना दो ठो लड़की लड़का हन, पोती पोता हन। तो गोरू चौवा हमन। इनकर तबीयत खराब हो, आपन तबीयत खराब हो। अरे, उतना पैसा तो घरे अउते है, दूध, दही, बकरी, छेड़ से आवत हो कि ना आवत हो? एकदम ना देत रहे ना पैसा। खाए रहत है। नहीं खात है। महीनवा 4000 भेजत ना रहे। 4000 उ ना बोली। 4000 में का होई? ओके चोराई के रख लेत है ना, बताई। हाँ, ओके तो रख ले, थप्पी बनाए के बिटिया के देवे। 4000 में कुछ ना होई ना। नहीं, तई जो कमो 4000, तब समझ में आई का होई 4000 में। नहीं, कमात ना है। 4000 ना कमात, मतलब कुछ चलावत है। फाइनल करा, चार मनई सुनेलन कहिए कि रोज उन्हन के कचवा बिद्ध मचल बा। भैया हो, हे देखा, हम जब से आए ना, हम कभउ ना सोचे कि हम एको रुपया नैहरे ले जाई। आरी बगले सबकर घर दुआर देखित ना, त हम सोचित है कि कितना मेहनत करी, कितना मेहनत करी कि हमरो घर दुआर सुधर जाए। मेहरारू हमार फोन लगाए रही हमें, 2 दिन बिना खाए रह गइल। इनके चलते उ ना बताइन। उ का काहे बदे? काहे बदे? केकरे कारण? रोज ओकरे एकदम लगी ला पीछे। ओकरे पीछे ला हम ओके हाथ से बनाई देत हई, बनावत त उहे है, खात उहे है, देत ही हम उ बतिये कहि के पेट भर देत हूँ, खाई का? अपने घरे में झगड़ा जिन करल करा, समझू? हाँ, कहाँ झगड़ा करत है भैया? तो उ आई है बतिया मुँह देख की। मतलब हमारी काटा ही चला जाई? बतावा। त काटा ना है। हाँ। लेकिन ते जौन अंड बंड बिना जाने सुने मारे, ओके एकदम बेचारी के देख, ओकर हाल का भलो देख ले। हाँ, लेके चुम्मा चाटा। हम दिक्कत, हम काटा का घर दुआर छोड़ चला जाई, आ रहा जाए ही। घर दुआर छोड़ चला जाई, कौनो सही बात कहा त घर दुआर मेहरारू के बड़ा दर्द लगला, माई के दर्द ना लगल। मेहरारू रोज त ढेर होइ गल, आ माई मतलब ना रोज त ढेर ना। तोके 4000 महीनवा देत रहे, एके त एको रुपया ना देत रहे, ई कैसे रही? ओके खर्चा हम ना देखत रहे। त देखत रही, 4000 भेजत रहे, 4000 तोके कम लगल ह? 4000 लगल, 4000 रुपया हमारी तोके दे, बस साल भर चलइबे त। हाँ, ठीक है, 4000 हमें दे के फ्लैट ले ले हमरे नामे। जाए दे, तोहरे माई के आदत बहुत खराब हो, ना सुधरी। ले ले, 4000 में चलाई। जाए दे। एको ले ला, हम एको रुपया ले ले, तू आपन चलावा कुल, हम एको रुपया ले ले। बस होई गया। चला, अच्छा करा, अच्छा करा, जवन इनके नामे ले ले, अगर दूसरे के नामे ले रहता तो और न जिए देती। अरे, मार के भगाई देती घरा से, जिए हमें दिना एकदम फूक देती, हम जर जाई। अरे अगर हमरे हाथ जोड़त ही, हम ना जानत रहे, जानू। चला, अब जान गया अम्मा ना, जान गया, जवन मन कहे तोहार करा। तू चला।